अरे कहाँ गइउ हो, तनी जल्दी आओ। का हो छोटकऊ, हमार देवरनिया आवत ना बा, लाओ समोसा हमही के दे देव। नाही भौजी, ई समोसवा लेके तू का करबू? ई समोसवा जूठ होइ गवा। अच्छा, समोसवा जूठ होइ गवा। तनी एक बात हम्मे ई बताओ, कलिया तुहसे हम कहे रहे तनी सब्जी नाय बा, सब्जी लाए देव, तो कहा तो ए भौजी हमरे पास पैसवे नाय बा, कहाँ से सब्जिया लाई? तो समोसवा लावे खातिर आज तोहरे कहाँ पैसा निकरिया? खानवा बन गवा भौजी। बतिया घुमाओ ना, जौन पूछत है ओका बताओ। बात करत है पैसा के, तो हमें खाना पीना कहाँ से आएगा? पैसा के हिसाब मांगत है। तू तो कहत रहो तोहरे लगे पैसवे नाय बा, तो ई कहाँ से आएगा? मेहरारू के खियावे के लिए तोहरे पैसवा निकल आए, और घर में केहू नाय बा? अबहिन तो सब केहू एक्के में न है हम लोग, तो तनी बजरिया से सब्जी भाजी तू नाय लाए सकत रहो? सब्जी भाजी लावे के लिए तोहरे पैसवा ना निकलते, लेकिन मेहरारू के समोसा खियावे के लिए पैसवा निकल आवत है। और समोसवा लइबो किहो तो चोरवाए लुकवाए के अपने मेहरारुआ खियावे जाते हो। काहे, और घर में केहू ना बा? तो का करी, ऐसे सबके हम खियावत खियावत चलिब, लेव तू खाए लेव, लेव तू खाए लेव, ऐसे सबके खियावे में लाग रही तो हमार मेहरारुआ का खाई? जब हम लोग कुछ लाइत है, तोहरी नाई तो हम लोग ऐसा ना करी, सबके दिहे के बाद तब खाइत है। हमें कहे वाली कौन बात बा भौजी? तू बड़ी है, तू सबके दे लेके ना खाइबू तो का सबके दे लेके हम खाइब? हम तो छोट है ना। हाँ हाँ, काहे नहीं, खाली भौजाई लोग से खाई तो जानत हो, अब खियावे मेहरारू के जानत हो। लइके खड़ा काहे हो, जाके अपने मेहरारुआ के मुँह में खियाए आओ। अपने मेहरारू के नाई खियावे जाइब तो का भौजाई लोग के खियाइब? अरे कहाँ गइउ हो, सुनत है कि नाही? आओ जल्दी। देखो हम तोहरे लिए समोसा लेके आई, अब जल्दी से का खाए लेव। कैसे कैसे लेके आए है उ तो हम ही जानित है। अरे माई रे, इतना कुल्ले समोसा अकेलवे कैसे हम खाइब? दुई एक ठू तनी तुहू एहमन से खाए लेव। नाही नाही, एका लेके आई तोहरे लिए कि अपने लिए? एका तू ही खइबू। एक तो वैसे दूबर पातर है, वो खियावत है तो खातो ना है। लेव बैठ के समोसवा खाओ, और अगर तोहार कुछ खाए के मन कही सीधे आके हमसे कहबू, उहो तोहरे लिए लाए देब। हाँ खाए ले समोसवा खाए ले, हमार बेटउआ लाइके दिहे बा ना। अरे नैहरे में तो कहियो आँखी से देखे नाय होबू। खाए खाए जल्दी से मोटाए जा, तब ना सास से लड़ाई करबे। ई दहिजरू के नतियो वैसे बा कि मेहरी के चोराए चोराए लाके खियावत है। हाँ हाँ, समोसवा के अगवा खड़ी हो जा, ताकि हम देख ना पाई। लुकवावत है उ माई हमार, नैहरे में तो कहियो देखे के पइबे ना किहू, अब यहाँ देखत है उ तो लुकवावत है। लुकवावत ना ही अम्मा, बतिया ऐसन है ना कि समोसवा तनी जूठ होइ गवा। अबे तू देखबू तोरे जिभिया से पानी टपके लागी, कैसे देब तुहे खाए के? सिखावे चली हऊ हम्मे, हम ही तुहे लेके आए, हम ही के सिखावत हऊ। वैसहू हम ई कुल खाए वाली ना ही, इतना जान रखियो। हम चटर पटर खाना ना खाई, घर के खाना खाई थे। घर के खाना खाए से देही लागत है, चटर पटर खाए से ना देही लागत। आ तू दहिजरू के नाती मेहरारू के चोराए लुकाए के समोसा खियावत है। घर में सब्जिया लावे खातिर तोरे पैसवे ना रहत है, आ मेहरारू के खियावे खातिर पैसा निकल आवत है। पहिले तनी हमें ई बताओ माई, इहे समोसवा अबे कौनो बहरी लड़की के हम खियाई, त इहे कहबे ना कि हमार बेटउआ बिगड़ गवा, कौनो लड़की के पटियाए बा। अब इहे समोसवा जब अपने मेहररुआ के हम खियावत हई, तबो ते देख के जरत है। पहिले ते हमार बतिया सुन, यही पैसवा के अगर साग सब्जी लाए दिए होते, तो घरा भर खातिन, वही में तोर मेहररुओ खाता। अब वही पैसवा के ते समोसा लाए दिए, तो खाली तोर मेहररुआ खाई ना, और घरा भर तो खाइए नहीं। दूसरे के बिटिया लेके आई घर में, तो ओका खियाई पियाई ना तो कैसे मोटाई? खाली साग सब्जी खाए से मोटाई? बड़की कैसे मोटान बा? ये घर के खनवा खाए के मोटान बा, साग सब्जी, दाल भात चोखा, कौनो बहरे चीज नहीं खात बा। तोरे जैसन तो मेहर बसवा हम देखे है ना है। खूब ओका मुड़े बैठाओ, खूब बैठाओ, बिहान के पता चली जब कपारे बैठ के नाची। माई तो चली गए, अब खड़ी खड़ी केका तू अगोरत है? जल्दी से समोसवा खाए लेव, नहीं केहू और धमक पड़ी। ई खनवा तो हम छोटकी खातिर काढ़ के धरे रहे हैं, छोटकी खनवा खाइस नहीं। कहाँ गए छोटकी? तनी बोलाई तो ओका। छोटकी, ए छोटकी, तनी यहाँ आओ तो। का कहत है दीदी? कहत है छोटकी ते खनवा काहे ना खाए? आधा खाए आधा छोड़ दिए। कलियो तोका खनवा काढ़ के दिए रहे, आधा खाए रहे आधा छोड़ दिए रहे, आजो वह हाल किए है। का ते खात है जौन खनवा ना खाए पावत है? दीदी, रोटी, भुजिया, दाल, भात, चोखा, ई सब हमसे ना खवाई। बताओ, इहो कौनो खाना है? ना रोटी में घी लाग बा, ना तरकारी में नमक के पता, ना मिर्चा के पता, ना हल्दी के पता, कैसे खाइब हम? का रे छोटकी, ते कितनी रजवाड़ा घर के बिटिया है कि घर के तोका खनवे ना अच्छा लगता है? एक तो घर के कौनो काम धंधा करबू नहीं, अब ऊपर से जब हम लोग बनाए के देबो करीत है तो एमे एक से एक नुक्स निकारत है। अपने नैहरवा में कैसन खाना खात रहे है कि ससुरैया में तोका अच्छे नाय लागत बा? दीदी, नैहरवा में हम रोटी भुजिया नाय खात रहे, उहाँ पूड़ी परेठा पनीर खात रहे है। इहाँ ससुररिया में काव खाए के पावत है? दाल भात चोखा रोटी भुजिया, इहे कुल न मिलत बा खाए के हम्मे। अरे बाप रे बाप, ई देखा, ई तो पूड़ी परेठा पनीर खाए वाली हैं। तो जब आवे लाग रहे, काहे न अपने माई बाप से कह दिए कि आटा, तेल, डालडा कुल दे दिए होतिन, और साथ में एक ठो नौकरनियो दे दिए होतिन, जे तोका टाइम टाइम से बनाए खिया सकते। दीदी, नैहरवा से ई कुल केहू लइके आए बा कि हमही लइके आइब? अगर एतने तोरे समझ बूझ बा, त जौन घर में बनत बा, काहे न खाते? बिहान के अगर ते बीमार पड़ जइबे, त तोरे नैहर वाले इहे न कहिए कि हमरे बिटिवा के ससुररिया वाले कुछ खियाइन पियाइन न, यही से हमार बिटिवा बीमार पड़ गए। दीदी, जौन तुहे कहा के होए, तौन तू कहो, हम सब सुन लेब, लेकिन ई कुल खाना हम ना खाए पाइब। तब तोर माई बाबू का करे गउँवा में किसाने घरे बियाह कराइन है? अरे, कहीं शहर में बियाह करौतीन, जहाँ रोज पूड़ी कचौड़ी पनीर खाए के मिलते। का होइ गए मझिलकी? देखो ना जिज्जी, छोटकी का कहत बा। कहत बा, ई कुल खनवा एका अच्छे ना लगत खाए में, ई रोज पूड़ी कचौड़ी पनीर खाए के कहत बा। त हम उहे बतिया के, तोर माई बाबू का करे गउँवा में किसाने घरे बियाह कराए दीन, कौनो शहर में कराए होतीन, जहाँ रोज पूड़ी कचौड़ी पनीर खाए पौते। अरे, ओका घरा खनवा काहे अच्छा लागी? ओकर अदमिया चोराए लुकाए के चाट, चाउमीन, अर्गर, बर्गर, समोसा, जिलेबी कुल लाए के तो देत बा खाए के। जब यही कुल से ओकर पेटवा भर जात है, तो कौने पेटे घरा खनवा खाई? तो बहाना तो बनैबे करी ना। का रे छोटकी, अकेले अकेले खात तोका तनको लाजो नाय लगता है? इहो नाय सोचते तैं कि दू दू ठू हमरे जेठान हैं, लाओ यही में से तनी वहू लोग के दे दे खाए ले। दीदी, तोहरे लोग तो घर के खाना खात हियो ना, हम तो घर के खाना खाइत ना, उहे कुल खा के रहित है, कैसे हमसे आधा बाँट देई? अरे मझिलकी, तब तो जनते नहीं, उ जीभ चटोर है, ओकरे खाए से जब बची तब ना हमरे लोग के देई। इतना ही अगर खियावे वाली रहतई तो जौन पैसवा का अकेलवे खात बा समोसा जिलेबी, वही पैसवा का साग सब्जी मंगाए देत है, तो घर में सब केहू मिल बाँट के खाइत कि ना खाइत? जब तक एकर मनसेधुआ घर में बा, तब तक चाहे जौन चोराए लुकाए के खाए ले, आ जब एकर मनसेधुआ बहरे कमाए खातिर चला जाई, तब तो हमरे ही लोग के भरोसे रही ना, तब जौन खियाए उहे खाई। बताओ जिज्जी, एकरे तनको समझ बूझ ना है कि हम लोग किसान घर के ही, एक एक दाना जुटावे में हमरे लोग के कितना मेहनत लागत है। ऐसे रोज रोज ई खनवा जुठार के धई देई, बर्बाद कर देई, त हमरे लोग से देख जाई? इतना ही अगर एकरे बुद्धिया रहत है ना, तो बहरवा से मंगा के ना खात है, जैसे सब केहू घर में खातिन वैसे इहो खात है। ओका इतना समझावे के रहा दे मझिलकी, चल हम लोग आपन आपन काम किया जाए। अब जब छुट्टी पाए जावा जाए, जौन खनवा बा भैंसिया का अगवा छोड़ दिया जाई। हमार भतार खियावत बा, हम्मे उ कुछ बोलते ना हइन, आ ई लोग चली हइन बोले। भैया, तनी 200 रुपया हम्मे दे दो, स्कूलिया के लिए कापी खरीदे के बा। काव कहत है बहिनी, 200 रुपया? अरे, 200 रुपया देखे त हमें जमाना बीत गए, और तै 200 रुपया हमसे मांगत है? अरे वाह बेटवा, बहुत सही बात कहे है। 200 रुपया कहाँ ते देखे है जौन बहिनिया के देबे? यही दरी पे अब तोर मेहरिया मांगे होते 200 रुपया समोसा खाए के लिए, तो 200 रुपया का 500 रुपया झट से निकाल के ओका दे देते। जा रे बिट्टी, वही खटिवा के ऊपर परसवा हम रखे है, ओहमन से 500 रुपया चाहे 200 रुपया, जितना तोर मन का है उतना ले ले। बहिनिया के देवे खातिर तोरे पैसा ना रहत है, वही दरी पे मेहरिया के समोसा खियावे खातिर पैसा निकल आवत है। अगर ऐसा ही लाग रहा ना बाबू, तो बहुत जल्दी चूल्हा चौका अलग हो जाई। ई बतिया तय कहत है माई कि तोर दोनों पतोहिए तोसे कहवाइन है? चाहे जे कहत होए, कैसे केहू कह देई? घर के मलकिन तय है कि भौजइये हइन? काहे ना केहू कही? उतना उतना रोज खाना बर्बाद होत बा, देखे में अच्छा लागत बा? अगर तनी तय समझदारी से काम लिए होते, बहिरे से ओका चटर पटर ना खियौते, त उहे घरा खनवा ओका अच्छा लागत खाते, तब इतना खनवा रोज ना बर्बाद होते। तनी अपने मेहररुआ खियाए का देत हई कि सबके अखिया किरकिरी बन गवा हमार मेहररुआ। ए जिज्जी, इतना आलुआ में होई जाई ना, दुई चार ठू और काट लेई? नाही, और आलुआ का करे कटबे, इतने में तो होई जाई सबके। दुलहिन, एक बात बताए देत हई, ना खनवा छोटकी पतोहिए के लिए बनी, ना छोटके बेटउए के लिए बनी। ऐसन काहे कहत हऊ अम्मा? अगर वे लोग का हिस्सा खनवा नाय बनाइब तो का खइहें वे लोग? तो का करी दुलहिन, ऐसे रोज रोज खनवा बहाई जाई, देखे में अच्छा लागत है। अब फिर बेटउआ बहरे से लाके ओका खियाई देते, ओका तो भूख मिटी जात बा। तो का होई ओकर खनवा बनाई के? अम्मा, तू आज देखिउ है, हम लोग रोजे रोज देखी थे कि खनवा बहाए जात है। तुमसे ना कहित कि अबे तू चिल्लाए लगबू। तो बताए काहे ना हमसे? अरे, एक्के पतोह देखे से तो हमार काम ना चली, हमरे दुई पतोह और है, उन्हों लोग के तो देखे के पड़ी। आज से उन्हन के खाना ना बनी, देखी थे कई दिन तक बहरे से मंगा खियावत है। अब आए मजा, ऐसे अम्मा कड़ाई करिहे ना तबे उ सुधरबे करी, और नाही तो हम लोग कुछ कहिब ना तो देवरानी जेठानी में लग जाई झगड़ा। बहुत बढ़िया उपाय सोचिन अम्मा।